का हो भाई, कौनो गाड़ी उड़ी बिचाऊ बा? बिचाउत बा है, लेबा? हाँ, लेके भाई। ठीक बा, ठीक है, दिखावा बा, कौन लेबा? तोहार दुनहा भाई? दिखात नाइन, घर हमार है, दूसरे के रहे हैं। कैसे दुनहा चलावत भाई? अरे? हाँ? कैसे दुनहा चलाई थे? हाँ भाई, एक रात चलाई थे, ओकर दिन के चलाई थे। चला ठीक हो गया भाई, तोहरे हो, लेकिन कितना देबा गाड़ी? देख ला पहले, बढ़िया जमत हो तो बतावा, ना तो भाई। सही बा? ये चैन वैन भाई फेल बाटे ये। ई यार, ई दूसर लगवा ली है, डिग्गी आहे। देखे ना यह लागत का गाड़ी को। चालू होके करा भाई, तब ना देखी। ई बिना चालू चालू हो। भाई लाख बाटे, तहार हमें लाख होई ना, हमें बहकावत है तू। लाख ना ने भाई, बोल दे तैसे खुल जाए, अमेरिका से आई है। तब यही कैसे नाचा देबो? अरे, ई हाँ? मतलब हाँ, ई कैसे नाचत भाई? इते ये सराय चाहे, मतलब इते तू कौनो सिस्टम देखे ना आई है ना? पहली बार भाई, देखा ई तो का भाई हम गाड़ी? पहली बार देखा था, ऐसे ही होत बात है। ई कब हम लगा भाई, तब चालू वहाँ कहाँ से जब गिरे लगबे ना, जब गिरे लगबे, गोड़वा ऐसे धइके दबा ले, समझत है ना? दबा ले लगबो भाई, न करे बहुत मस्त गाड़ी बाटे, तब तो ई अरे, तो सही अमेरिका भाई। से आए रहा, 17.5 लाख, भाई। 17.5 लाख पड़ी रही, 3.5 लाख दे दिए, और का करब, बहुत कम लेते। कितना? 3.5 लाख। अरे भाई, 3.5 लाख, 3.5 लाख जौन है मारुति ऐसे तो चलावत है। अरे तू नीचे से चला थी, ऊपर से जात है। ऊ मिल जाए भाई, तू हम 3.5 लाख देता है। समझा कर पहले, इधर आ, इधर आ। का? इधर आ हुआ। हाँ, बताओ। मारुतिये जौन चलत ना, ऊ नीचे से रोडे पर के चलत है। और ई जौन है ने, एका जैसे ही ऑन करबा, हाँ। ऑन करबा, एमें आ लोकेशन लगाबे, देखा रे, नूर जरा से लोकेशन लगाब, जहाँ सेट करबा ना, वहाँ उड़ के जाए, उड़ जाए थाने से। भाई, लोकेशन हो कि त तेले वाला जनात बाटे। तेले वाला? हाँ, तो लेके रंगे हैं ताकि भाई जान ना पाई हम। तेल एहमें रहत है, तेले वाला यह बा, इधर देखा, ई तेले वाला है। यहाँ तो चालू होता, चाबी लगाओ, देखा यार, चाबी लगे वाली, यहाँ लगाए के बाद चालू होता। तो भाई लागत ले नहीं पाऊंगा। क्या हम एका 17.5 लाख के सीधे नए में पेंट मार के बेच देब हम, जा। नहीं, अगर सही से लगाओ भाई, तो अगर दे दे, दे। ले, 10 रुपये कम कर देते हैं, और का? 3.5 लाख ना, 3.5 अगर लाख, 10 रुपये 4 लाख में दे, खुद दे भाई, ये बेसी कम ना है। 4 लाख? हाँ, 4 लाख में अगर दे, खुद दे, तो अब एसी कम, अब एसी हम ज्यादा न दे पाओ। तू 3.5 लाख बताओ, तो हम 4 लाख भाई, लागत कुछ कम उम कर बस। लागत पागल आहे, एका देख के 4 लाख। चला ठीक बा, चल। ले भाई, जा। खाना ले जा। जाओ। फिर हमें लगे जी ना भाई, कहते हम बैठे, पैसे बैठे। फेरे जी ना, तो भाई हमार गाड़ी बैठे दे दिया, पहले, बैठे, देखा, चेक करा। तो कह दे, "खा, इतना सस्ता में दे दिए भाई", तब जी ना, हम बैठे कहा थे, पहले बैठबे तब कि ऐसे बड़बड़ाता है। देखी थे। बैठ, देख ले। अरे भाई, क्या चीज है ये, क्या? हमें लागत तू लेके ऐसे ना, रुको, हम बतावत है। जब ई सेट करबे ना, तो एका पकड़े रहा के बेल्ट उल्ट बांधे, फिर उड़त है, ऊपर उड़त के जात है। चला, पढ़े लिखे है ना कुछ? ये तक पढ़े है? हम बीए में भाई, हम इंटर बाद ही हम, मतलब, हम नौ में पढ़े रहे। अच्छा, इंटर बाद नौ में पढ़े हाँ। रहे। तब तू लागत हमें चलाए नहीं पावे गाड़ी। हैं? चला लेबे? भाई, इंटर के बाद हम नौ पढ़े, ई सोचे, इतना पढ़े हम आगे। अच्छा, मतलब इंटर के बाद नौ करे? हाँ, इंटर के बाद हम नौ करे। तबे 4 लाख की देते ही है, ना कि तो। हाँ, तबे, तब हम, अब हम तबे ना तो और कम देते हैं। हाँ, ना भाई, बेसी, मतलब बेसी ज्यादा हम ना देबे। अब अगर हम एकदम, एकदम कम कर देब, तब हम कहबे ना देबे तब। चला, अच्छा से लोकेशन सेट करा हिंदी में। इंग्लिश तो जा, घरे, घरे, घरे हम कर लेबे। घरे कर लेबे? हाँ। तो का मुड़े पलात ले जाबा, ई उड़त के जात है। जब लोकेशन सेट करबा, उड़े ही। तब भाई, मुड़े मनई बोलावे के पड़े, मुड़े हम ना